का तू आल्हा गावत हो? हाँ, नाहीं समझा ना तुहैं? 100 दफा से ऊपर तुमसे कहेन भैया हो, जींस वाली मेहरारू से बियाह ना कर, ना कर, खतरनाक होत ही, ठीक है, परेशान कर डरिहैं, लेकिन तब तू बौरान रहो, तोरे सेखी उधिरान रही बहुत ढेर, नाहीं हम बियाह करूंगा तो जींस वाली मेहरारू से बियाह करूंगा और केहू से करूंगा ही नहीं। मने हम समझाएन, हमरे दादा तुहैं बैठाए के तोता अस रटाइन कि भैया हो, सलवार सूट वाली कौनो बिटिया देख के बियाह कइ दइ ढंग से, उ आई बनाई खवाई, आपन आराम से गाहे बगाहे गोड़ मूड़ तोहार मीज देई, लेकिन तब तोहरे ससुर नहीं के बौराहपन सूझा रहा। अब तू धसौ सार जाओ, जवन मिल गए वही साथे झियलौ तू नीक। हमसे जब आयो बतकही बिना मतलब छाँटे तो मल लाठिन तोहार हम चरसा निकोल देब ससुर, भाग जाओ सोझे। का होइ गए राम खिलाड़ी, लड़के सज्ञान सरिष्ठ होइ जाए तब उनसे बहुत दोस्ताना व्यवहार रखे के चाही राम खिलाड़ी। कई दफा तुहैं समझावे के परी यार, जैसे सरिष्ठ होइ गए सज्ञान, इनका बियाह होइ गए। झोंकू भैया, का होइ गए, काहे इतना दुखी हो तू? जैसे अपने दादा के बात इतना जाओ तू, हमें बताओ का तकलीफ है, बोलो। तकलीफ का होई पेलई काका, यका सारे कहिया समझावत समझावत परेशान होइ गए कि तैं जींस टी शर्ट के पीछे ना भाग, गांव देहात के कौनो ठीक शरीफ लड़की देख के बियाह कइ ले, लेकिन ई सार जींस के पीछे बौरान है, पागल भय रहा एकदम से। अब जींस वाली मेहरारू ला घर में कह दिया ना, पूछो तू ही पूछो, हम तो का पूछिए से सार से, हमार तो वैसे खोपड़ी सनकी रहा थी इनके हरकत देख के। अरे तो बिना बोले जान कैसे मिली झोंकू? का तकलीफ है? जैसे मेहररुआ तो आइन गए, अब जौन तू चाहत रहो तोहरे मन मुताबिक आइ गए, एकदम मन माफिक है, तो अब का कष्ट है भैया? का बता दी का तकलीफ है, हमरे कष्ट के कौनो ओर छोर नाहीं है। उ जींस पहिरे रहत है, जींसिया में बेल्ट लगाए रहत है, दिना भरे में चाहे जब ओका कौनो मौका मिलत है, कुछ पाए जात है, पकड़े निकाल के बेल्ट सड़ाक सड़ाक चार पांच बेल्ट मार देते। बहुत परेशान है हम, कौनो मेर हमार पीछा छुड़ा दे। जब बेल्टवा ओकर हट जात जींसिया मा से, तब हमें कुछ राहत हो जात। का बेलना चौका कुछ हेरहिन का नाहीं है, हरदम हरबा हथियार सतवे रहत है ओकरे। ई तो गजब के आफत तू पाल लिहो हो झोंकू। जैसे बिना बेल्ट के जींसिया टिकबे न करी, सरक जाए तो और आफत होइ जाए, तो गाँव में हियाँ नई कहानी शुरू होइ जाए। और यस है भैया, कौनो मेर तोही कहिया एक आपन कंट्रोल करे के परी, कुछ एकर और रास्ता निकारो तू। जानो, हमरे तो समझे में ना आवत, काहे सो यह मेर के पाला कबो हमार परा नाई, केहू से काव कह जाई। ई तो बड़ा भारी कष्ट होइ गए झोंकू, बेल्ट जहाँ परत होई तहाँ चपक लागत होई यही जड़वा महिया। सुनेन रहा, हमहू कुछ मनई बताइन रहा, लेकिन अब हमरे तो समझे में ना आवत का कीन जाए का खरती। नीक है के सारे के साथे ऐसे हुए, यही मेर के नहीं मिलत रहा ससुर कहिया। जब कहा सुना केहू मनबे न करबो, तब यह कुल झेले के परबे करिए, झेला बैठ के हम का करियो महान। ना राम खिलाड़ी, यही मेर न बोला, तू ही कुछ समझाए बुझाए दियो। जैसे पतोहिया तो तोहरे हुए, लड़कवो तोहरे हुए, समझाओ पतोहिया कहिया कि यह मेर न करे, बेल्ट वेल्ट से न मारे भाई। पेलई काका, हमरे बस का है नाई, का तुमसे कह दे, इनके मेहरारू जतना भाषा बोलत है, वो महान आधा से ढेर अंग्रेजी बोलत है। अब हम हन करिया अच्छर भैंस बराबर, हमरे बहुत ढेर समझ में ना आवत ओकर बतिया। का कह दे, उ सरकारी मुलाजिम के बिटिया हुए, शहर कहर में रही है अपन, वहीं के बोली बानी, वहीं के रहन सहन कुल सीखे है उ। हम यह पचरम परा ना जाए, आपन इज्जत है अपने हाथे। इनसे हमार यक्के कहब है, जैसे 2-4 साल आपन झेल लेव। जवन जवन बेल्ट वेल्ट मारे तवन या तो सहव, और या तो घर छोड़ चला जाओ, कहूँ विदेश कमाओ वमाओ, वहीं बैठ के आपन चला आओ मौके पर। यहाँ लड़के बच्चे एक ठो दो ठो हो जाइहैं, तब का उमिरिया भर तुहैं बेल्ट से मारियो? जब तक मारे पीटे तब तक तू यहाँ रहबे न करो। हमार कहा मानो, यही महिया गनीमत है। ई तो हम पहले से सोचे रहे, लेकिन उ जाए दिए तब ना। घरहू से निकरे पाबंदी है हमरे। खाली वह जब का बाजार वाजार घूमे के होत है, टिकिया फुल्की खाए के होत है, तब हमें उ साथे लेके निकरत है। अब का करी राम, अब का न करो, रोए गाए कुछ फायदा है नाई झोंकू। यस है कि तो भाई कौनो गलती करो ना, जतना वो कहा वही हिसाब से चलो। और कि तो छटक के भाग लेके प्रैक्टिस कर लो। जब तक बेल्ट वेल्ट निकारे, निकारत में कुछ टाइम तो लागी, तब तक सर्र से सरपट भाग लो तुरंत। बेल्ट के पहुँच में ना आओ तो बेल्ट ना लागी, समझो ना समझो? अरे तो चिरौंजी काका लौट के घर ही तो आई कि जाए कहूँ हम बस जाब, उल्टा पलटा बात बतुआ तो। हमें लागत है अब साधु हो जाए के परी, सरंगी उठाए ले के परी है मेर मा। ठीक है कि तो तोरे सब हमार कुछ बचत ही है, जब कौनो रास्ता निकाल दियो, नहीं तो हमरे आगे अब कौनो राह बचा नहीं है। हम सरंगी अब खंजड़ी जल्दी खरीद लिया, वो बजाई, वो भीख मांगा बार बार घूम के। भैया, यक्कै रस्ता बचत है, दू तीन ठो आपन इनर उनर पहिरे रहा, मोट कपड़ा तनका, स्वेटर फ्वेटर, आ जड़वा भर तो खैर नाई चोट वोट लागी। अब गर्मी आई तब देखा जाई, कुछ राह और सोचा जाई। अबहीं जाड़े में बचत खरती तो दो ठो इनर, एक ठो स्वेटर, एका बिल्कुल एकदम साटे रहा हरदम कि बेल्ट परे तो कम असर करे, ठीक है? तब तक हमें सब कुछ राह निकाल थे कर, यह करो। तुमसे सबसे ढेर होशियार है, ठीक है? तुमसे सबसे 100 गुना ढेर होशियार है। कपड़वा हम उतरवाए के मारत है तड़ाक तड़ाक बेल्टवा से। जब हम कुछ ना हेरे पाए ना, तब अपने दादा के लगे आए ना, जाने रहे हो। भैया, जब अब बखरे मूड़ पड़ गया है, तो पहरुआ कौनो गलती नाई है। एक काम करो, बखरे वही गोड़े परा रहा हरदम 24 घंटा। गलती करबे न करो कि ओका बेल्ट निकारे जरूरत पड़े। और कौनो राह नहीं, मेहरारू तोहार हुए, झेला झंखा तुहा है। अब भाई, जब कौनो राह छोड़बे न किहिस है, तो आपन गलती करबे न करो, बेल्ट उतरबे न करे, ना बेल्ट उतरी, ना मार पड़ी, ठीक है? जा भैया, जा, जा, राम मालिक है तोहार। तुहें तब जींस वाली मेहरारू चाहत रही, अब जींस के से तुहें अलग तकलीफ है। अब के जाने, वही भगवान तोहार रक्षा करें।